धंधा उंधा चलत नाहीं बाटे। अरे चले भाई, माल पानी तैयार होत है, कौनो कौनो ऐसे करके। हाँ बाबा, तो सही है। का गाना वाना सुनाओ बढ़िया। कौन गाना सुनबा? अरे बढ़िया लवंडिया लंदन सुने ला है। लवंडिया लंदन के लेबा तू? गाय के दम दम खाए के। लवंडिया लंदन ला गाना भुलाइ गया है बच्चा। कैसे का गाय ना? गाना दूसर गाय दे। अरे जौन है नयका निकरा है, कौन? कौन निकला है? ढोड़िए वाला। ढोड़िया, रात भर ढील दा, ढोड़ी हमार छील दा। हाँ। अच्छा, ई गाना में? हाँ। एक गाना याद बा बच्चा, गाय दे। वही सुनाए बाबा। अरे याद करो उस बगिया को, जिस बगिया में तुमको रेला था, तुम सुसुक सुसुक के रोई थी, मैं घुसुक घुसुक के खेला। भाई मजा ना आए, फीलिंग कौनो बढ़िया गाना गावा। अब गाना होई वही दम पे, जब कौनो ग्राहक अइहें, तो जाइती गाना गाए देवरा, तो बहुत मजा आ जाए। तू टेंशन का लेता, मुर्गा बोतल चढ़े, अपन खाए पी लिए वही में। ये सही है बाबा, लवंडिया वाला गाए देना। सुना, अच्छा गाए देत है, तोहार मन बा, गाए देत है। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। हाँ। ई गाना हो रितेश पांडे के। हाँ। है? हाँ। तो सुना अभी। हाँ। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे बाबा, माल आवत है। बाबा, तू एकदम ध्यान मगन होइ जाओ, अगरबत्ती सुलगावा। सुलगा दे। हाँ, सुलगावा अगरबत्ती। अरे गाँव चली गए यार, एकदम जीव आजिज कइ डाले है। आओ, कब तक पैदल चलबे, यहीं बैठा। चला बाबू। चुप रह, हियाँ है, रहे तो बारह बहाने वाला बाबू, तू कर भूत हियाँ रहो। जी, ये ना देत हूँ, हरकत रहे पतो ये दिन जे अपने नहीं रहे, लेकिन तै माने ना है। आओ, आओ, बैठ ही। ये का बताई? आराम से बैठे रहे। चला बाबू। चाप के बैठी रहे पतोहिए, चला तही चाप लगे एकदम तोहरे बाबू के। बुढ़वा। अरे, ये यार, कहे रहे, सही तो बैठे ही है। एक बेटवा खार बा। न काम के न काज के। उतर, पहुँच गए बाबा। चल। राम राम बाबा। राम राम बचवा। अरे बाबा, हे की पतोह बाटे हमार परेशान कई डाले। बैठ रे। का होत बा? आओ बताई बाबा, चली गई रही चियरिया एक दिन पहले हेरे ही। हाँ। पता न का होई है। यार, ई सबसे बीमारी रहा था। दिनों रात सोवत खटिए तोड़ डालत बाटे। न खाना बनावत, न कुछ देत बाटे। जय काली कलकत्ते वाली, तेरी बटन खाली के बटन। बचवा एक इतना घेरे पकड़े बा। नैहरे पकड़े, कहाँ गए रहे रे? नैहरवा में तै मरवावा इतना चली गए रहे। वह बस वरिये रे बाबू, बस वरिये। अरे ये छोरा बस वरिये में कहाँ गए रहू है? माई तोहार अंडा दे रही, वह उठावे गए रहू तू। हाँ, नहीं देखा बाबा, थियारी सही करे, इतनी धमाजी खोई है। सही कही दे, मगर लागे। अरे जो लागे हम देबे, तू टेंशन नहीं ले। चला ठीक बा, जा बिहान आया, लेके माल पानी देख दे, आराम हो जाए। ठीक बा बाबा, जाई तब। जा। ठीक बा। क्या बात बा? चल। आज आराम रहे, आज टेंशन मत लीजिए। हाँ। हाँ। जाओ। का चेला? हाँ बाबा। बुढ़वा पतोहिया बड़ी खतरनाक रही। का कहता बाबा रे जी, बुढ़वा खतरनाक बाटे। भाई, बुढ़वा का खतरनाक, जा कुटिया चाप दे, बस हो जाएंगे बुढ़वा जाने। अरे बुढ़वा जाना ही पाए बाबा, तीन चाप दे, ये जाने रहा। अरे 12 बजे बुलाए हैं। बाबा, बाबा, शांत हो जा, मुर्गा होता है। आवत बा? हाँ। ओम नमः। का चेला, कहाँ पहुँचा बा? आवत है बाबा, आवत है, आवत है, हाँ। अरे, अरे बाबा, हमरे मेहरारू तनकी देखता हूँ, का हुई जो करे। बाबा, मार बाबा, भाग गए मेरा, मेरे। देखा का भवा बाबू। अरे बाबा, मार मेहरारू भाग। लगे आओ बच्चा। मेहरारू नमवा का रहा तो? कल ही तो ना रहा, का हुआ है? हाँ बाबा। तू कहाँ रहा? अरे बाबा, हम अपने घरे रहे, पता पाए बाबा, भाग गई। मुँह देखी। अरे बाबा। मेहरारू तो यार बहुत खतरनाक है तो यार। नमवा का रहा? सपना रहा बाबा। सपना रहा? आवा, हम देख देते ही। देख देत हई कहाँ भाग के गबा। अरे बाबा, देख, देख, देख। नैहरे गबा? हाँ बाबा, नैहरे गए रे बाबा, वही भाग गए। नैहरे के लग गया? बाबा ना जानी, वो जाना जो सब काहे बाबा। आवा, हम बता देत हई। अरे बाबा, बताइए। बताए बाबा, कब आए हो? रुका, हम समझे दे। हाँ बाबा। हम बता देत हई, टेंशन ना ले। का बाबा समझ नहीं बताई हूँ। ठीक, ठीक बाबा, बैठिए। चलवा? हाँ बाबा। और पे बुला देती देवता ते खेल देख बार ते, बताए। अरे, कहाँ बा? रोज हमरे ऊपर बोलाई गया। अरे तो मुर्गा उर्गा खा लिया रतिया के। चला ठीक बा, ना मिले तो आज चाप दे तुही। हाँ, चिखना ले लिए ओकरे साथवा। ठीक बा। आया, आया। हाँ बाबा, लिया यही। कहाँ था? ला बाबा, ला। अरे, अरे, ई कहाँ रखा था? अरे इधर बाबा, रखा। अरे बाबा, बताओ उसमें क्या? बहुत बा। बस बाबा, बस। वो नेबुआ ले लिया क्या था? नेबुआ बड़ा महंगा था। बाबा, नेबुआ 100 रुपये में बा एक, का करी बाबा, बहुत गरीब है। बाबा, पिया जो करे नेबुआ, वो दारू पिया रहा, तब नहीं, कैसे, कैसे चले? अरे बाबा, मुर्गा खा लिया, दारू ले लिया, और का लेवा बाबा, चला, पैसा ठीक बा, रात के कमरे चलवा खिया, ये दुबरा के बा। हाँ, चिकना ले लिया बाबा। चलवा हमार देखा था ही। चला, अच्छा, खेला जाती, चलवा के। चला बाबा। चलवा, मुड़ी नीचे कर। जय काली कलकत्ते वाली, तेरी बचन न खाली जाए पाए। आई जाऊ देवी। बोला बाबा। आई। ए, लड़कियों को देख ले, मेहरारू को कहाँ भाग के गई बा। बताई जा। ओकर मेहररुआ भाग गई बा। कहाँ गई बा? मिल जाए, आए हो, ना आए हो? ना आए ऐसे। ऐसे आए? ना आए। ऐसे आए, बताए जाए। ना आए। शांति से बोला, कैसे आए, बताए जाए। हाँ, कैसे आए? बाबा, एक तो खुश ना के पावत है ना। तो दम ना का? खुश ना के पावत रहा, तो भाग मजदूर है, अब कितना दिन भर करते रहे बाबा, रात का वो आए ना ऐसे। अच्छा। यानी कि खत्म है। बाबा, अब का दिन भर फरसे चलावत रहे, झोली के रिचार्ज का। ए, जिम उम कर लेवा करा, शरीर ये बनाई ले। अब दिना भर खड़ते रहते, का को नींद लागत, सो जाए बाबा, कुछ और बताओ। चल, अच्छी, कौनो बात ना, तो दारू उरू चढ़ा दिए, मुर्गा उर्गा पार में रख आ जाए। 4 दिन तक यहीं आवे, दारू मुर्गा ले कुल शीशी कौनो बाबा बाजार उजार बताए दे, जाके खोजिए मिल नहीं, ठीक बा। अरे नपड़वा बजरिया में कुछ मिले। वही स्कूल का को ये लेके आई हैं। अच्छा। हाँ, 4 दिन तक यहीं लगातार आवे लेके। ओकरे बाद हम बुला दिए, कुछ ए बाबा, हमार में रुक, कहाँ मिले, कहाँ जाई, मिल जाई जल्दी। 4 दिन ही आओ, आओ यहीं 4 दिन। ठीक बाबा। आओ, ओकरे बाद का ओके जिताए, वो अपने दौड़त के आए। ठीक बाबा, हम दौड़त के रोज अपने आए। 4 दिन। बबुआ। हाँ। ए बबुआ। हाँ, बच्चा। जाते हैं। जा बच्चा, जा बता। हाँ, जाते हैं। गुरु का आदेश पालन करत रहा। जाते हैं। जा। जा बच्चा, तोरे आराम हो गया, मेरा गई, गई, चलो, जा, जा, जा। मजा आई आज बंदवारी भी ठीक है, चला। हाँ यार, चल गया, आज मजा आई बाबा। हाँ, ठीक है, तरी चल दिया जाए। आज मजा आई। ला, अगरबत्ती रख दे, बाबा को चढ़ा दे, काम दे दिए। हाँ, धर, धर। चला, चला, कुछ हटा दे, कुछ। ये सामान सरवा, ठीक है, बाबा। चला, चली बनवारे भी। चला, बंधवारी भी चला जाए। हाँ बाबा। काल तो एकदम बढ़िया धंधा चला रहा, आज देखा का होत है। का कहा था बाबा, काल तो मजा आई गई एकदम। ए, आई ओकर पतोहिया आवे जाए। ए, बाबा। जा कुटी उटी साफ करा। बाबा। हाँ, बैठा, बैठा। बाबा, तब, हाँ। चलो, खटाई जा, बैठा, जाओ। बाबा। अरे बाबा। आओ दुल्हन, बैठा। जब बोला आ रहे एक हफ्ता पहलवा, ये चली आओ, तो कहाँ भाग गए रहो दूसरे सथवा? बाबा गना रहे तो। बाबा जाए मिल ले, तुम्हार ना बुढ़वा ना। हाँ। हगाई गया रहा। हाँ। हाँ। बुढ़वा तोहार गरहा, चला ठीक बा, त आज जवन जवन कहा तवन तवन करबू ने। अरे तो काहे ना बाबा करम, भाई आराम हो जाए बाबा, कुल करब। एकदम आराम हो जाए बच्चा, तू खाली कोनो चला। चला चली तनी कोपचे तो हो जाए तू। हाँ बाबा। तोड़त रहा, कुल साफ सुथरा करत रहा, नतियन के बाल तोड़ के। ठीक बा बाबा, हाँ, तो झाड़ दे, झाड़ दे, नहीं। जा, जा, झाड़ दे, देखो, बहुत सख्त है। झाड़ दे बाबा। चलो, बुलाबो। आप तो दूध, दूध खा लो। जा, तहन ससुर आज पिलाइए जरूर। यहाँ लिया के। साला, कहाँ गवा हुआ था? छितरावा सा। अरे, कहाँ का तोर बाबो, कहाँ का? तोर गुरु कहाँ का? ना, हम ना जानी दादा। ओके सारे केतना पीला बाज ना। अरे, तो बहुत छिनरा बात है। अच्छा, ये कोनो मेहरारू आरिन का है? हाँ, इधर एक मेहरारू लिया गया है। यहाँ पे देख, गली में आज बाबा पिलाए गए। वो सारा भी रहा ना चाहत बा। बहुत छिनरा बात है। भाग यहाँ, हट, हट। यहाँ आजू बाजू रहा ना आएगा। हट, भाग, भाग, इधर भाग। हाँ, तू पिला। चलाओ, देखी कहाँ बा। अरे, अरे, बच्चा, अरे, बच्चा, अरे, बच्चा, का करता है? अरे, बच्चा, गलती हो गई। यहाँ, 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 तोहरी। रुको रे सारे, एक पकड़ रहो तो। अरे बच्चा, पकड़ रहो, पकड़ रहो, पकड़ रहो। अरे, ये रात मारे, ये का करी, अरे रे? भाग, भाग, भाग। अरे, हमार मेहरारू ही तो है। हाँ? अरे, हमार मेहरारू ही तो है। अरे, एका पेला पहले अब। भाग, भाग, भाग। इनका पेला। भाग, भाग, भाग। इनका पेला अरे, पहले। ससुर तोहरे गाँव बैठाई गवा। तई देखबा, बाबा। कौन नीक से समझ हमसे बैठाए दे, और तू ये ससुर को करता, पेल थारे के, पेल। अरे भाई, छिनरा बाबा। मर थारे। छिनरा बाबा। एक काम कर, लेना थारे। हाँ, हाँ, हाँ। अरे, सरवा, ये मेहरारू ले जा। मेहरारू ले जा, सारे। छिनरा बाबा, सारे नदी में बहावा सारे के। ठीक है, नदी में हाथ सारे, प्रवाह हो जा सारे। अरे, जा, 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 बच्चा। ऐसन बाबा। खत्म हो जाबा, बच्चा। नहीं, हमसे भागा। बाबा। ले चला सारे के। अरे यार, देखा। बाबा, एक साथ बाबा यहाँ ना रहा, आओ, अंदर ले चला। बीच नदी में प्रवाहित करा सारे के। चला। एक, दो, तीन। मर गई सार बाबुआ। हाँ, मर गए। नहीं, सारे बाबा रहे नहीं चाहिए गाँव में। अरे, गाँव रहे, नाश कर दे, पूरा बहन बिटिया को नाश कर दे। जय सारे करवाए तो ये। तो भैया, हम कॉमेडी सौरभ पाल, आप सबके ये वीडियो बहुत बहुत स्वागत करते ही। आप सब कमेंट करके बताएं, ये वीडियो कैसी लगी, और अच्छी लगी हो एक कमेंट जरूर कर दिया, और चैनल को सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया, जितना हो सके शेयर करा, अपने छोटे भाई को सपोर्ट करा। हमसे बहुत मेहनत करते भैया, धूप में आए आए, आप सब भी थोड़ा हमारा सपोर्ट करा, हमें आगे बढ़े के मौका मिले, हमें से ऐसी मोटिवेशन प्राप्त होए। और हाँ, आप सब कमेंट करके बताया अगला वीडियो कौन टॉपिक बनाई, कहाँ से समय कुछ समझ में नहीं आवत, किस पे बनाई, किस पे नहीं बनाई वीडियो, आप सब सजेस्ट करा, हमसे वहाँ टॉपिक वीडियो बनावे की कोशिश करब। और अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक जरूर कर दिए, नया हो सब्सक्राइब कर दिए, घंटा वाले बटन जरूर दबा दिए, जैसे आप सबको नए नए नोटिफिकेशन सबसे पहले पहुँच जाए। और मिलत ही आगे की वीडियो में, तब तक लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद दोस्त। जय हिंद।